आओ जल्दी जल्दी। चला, हम तो चलते ही है, तू जल्दी जल्दी चला। मिठाइया हर मेल के रखे आए रहे कि नाई? जा, तोर तो मिठाइया ही मिठाइया, हर किस्म के। मुसहरा ससुरहरा तोहार भाई आए और मिठाइया गोर गोर उनका चाहे हर किस्म के। हम कहत हई सही से बोला, बताई देत हई। सही से बोला, बताई देत हई, बताई देत हई। एको रुपया सारे कहूँ भजाए के नाई देन के लइजे जीजा के दई दे। हाँ, सुरतिन पान सपाड़ी के काम घरे के बैठक बाज होई गए हैं। अब कमात धमात हैं। कहीं ससुरहरे के हम आर्मी में हई, सीआरपीएफ में हई। हाँ, जीजा गोड़े हाथे में पालिश मार दिहे बा। पालिश मारे तबे तो ही खर्चा बर्चा रे। ते बड़ी बहिन है, बड़वार जीजा है, तो हमें ना ध्यान दे चाहे। तो का सुरतिन पान एक हमेशा दे दे, पिचिर पिचिर खाए खाए, क्योंकि थूकत रहा। ए? पिचिर पिचिर थूकत रहा है। पूरा मगज मारी तहिन करत है। मिठाई जौन बा, अगर कायदे के ना लिहे होबा ना, तो समझो रहा तू। मिठाई हम पूरा बढ़िया से ले है, पक पक मत कर और चल घरे चुम्मार के खाना दे, चल। राखी के दिना सब साल भर के मिठाई कुल ही मिला के भर के बेच देथिन निछानछी। हाँ, चल आओ। नगद ना हो, जाने रहा तू। अरे, तो तोहर हम मुड़वई फोरब। कब हम सारे यहू नाई कहन कि हाँ, ले जीजा के काठी चड्ढिन गंजी दई दे, पहिनई। नाती नाही ते करही अपने घरे चड्ढिया इनका ससुरारी वाले दई दे। हाँ, तो रसगुल्ला खाई ससुर, हमरे पैसा का बीड़ी बनाए बनाए के लेबल हम लगाए लगाए के ते मिठाई तोहका देवाए है, अब खाई सरऊ एक एक पौआ सब जने। चड्ढिया दे ही उन्हन। हाँ? दहिजरू नाती ना, तो साड़ी धोती हमें मिल जाई, यही बड़ी बात में इनका चड्ढिया चाहे। तो का मतलब तोका गए से हुआ? चला कहा था इज्जत से। चला हुआ। चड्ढिया लेही, 72 छेद हमेशा करे रही हर महीना ही। ए दुल्हनिया। का बाबू? तै बड़ा पातर गोर्रा बनावत है रे। हमसे बनते नान, कैसे बने? तनी मोट के बनाओ, मोट के। मोट के? हाँ, मोट के रे। ले, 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 बनाओ। अरे, बोले बप्पा, हाँ, बनाओ मोट के। हाँ। कैसे बने बाबू? हाँ, ऐसे मोट के कोई अंदरवा डाल दे। अरे, डाल रे, डाल पहलो। कौने अंदरवा डाली? वाह, ओकरे अंदरवा डाल, ऐसे डाल के निकाल लिया पकड़ के। हाँ। डाले। इता बाबू जाता ही ना। अरे जाए, उठाउबे तब जाए ना रे। कैसे? हाँ, उठाओ हल्का से। अरे, हाँ, हाँ। हमसे ना जात बाबू। अच्छा, तो हट। हाँ, हाँ, हट, देख, डाला। बतावत है। देख, अरे मोरे बप्पा रे। हाँ, ये आई गई, देखे। ले, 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 ऐसे ऐंठ दे। अरे, ऐसे? हाँ, ऐसे, ऐसे? हाँ, ऐसे ऐंठ दे। अरे मोरे बप्पा रे। ए पटोहिया। का बाबू? अरे रे, बहुत अच्छा बनाई दे रे तई। हाँ यार, देखा बनी में ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे बाप रे बाप। ए बाबू हो। हाँ। तू बनाई लेता, हम जाए नैहरे, हमार भैवा आई ना राखी बन्हावे। अच्छा, तो नैहरे जाबे? हाँ, हम जाए बान्हि आई। अरे मोरे बप्पा रे, तू ही देखी मोर पतोह हऊ, निक्के। का ही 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 हर दिन ऐसा करत? अरे नाई रे, तोका हम बहुत मानी था, समझे? हे लुगवा का उठाए रहा था? अरे रे रे, ते नाई समझत है, ई उठाए रहा हम पानी ओनी बरसब ना रे। जे देखे त कहीं एकर बुढ़वा छिनरा हर दिन ऐसे धोती उठाए देखावत। अरे बाप रे बाप, अरे, ए पटोहिया। हाँ। ते जाबे? हाँ, हम जाबे। अच्छा, ठीक बा, जे तब। हाँ। हाँ, जे बढ़िया से अपन बैग वैग पैक कर। हाँ, जल्दी से बांध के आया, हम जात ही। अरे देख, देख, हमका छुए जी, अरे राम, राम, छुआई गए तही, अरे। करंट मारत हैं, बुढ़ाई गए हैं। आओ जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी का, हमें उठा लगाई ली का? ते हमेशा लड़ाई के उतारू रहत है का, ई बताओ? तू लड़ाई पे हमेशा उतारू रहत है। हम का उतारू है? काहे बिन हमेशा, हमेशा मिर्चा खाए के बोलत है? मिर्चा खाए के बोलत है, मिर्चा खाए। पूरा जितना कमाई हमार बाटे ठेला के, कुल तई पूरा नाश कइन आवत है साल भरे में। अच्छा। हाँ? साल भरे में एक दिन त्योहारे के, उहो में तहार हमेशा छाती फाटत रहत है। अरे तो कहें सोनारे के 100 ठी, लोहारे के कई, तो एक ही बार मारत है, हमका पूरा बानर बनाई देत है। अब चरचराई चुका हो ना, हाँ। तो इज्जत से चल के जल्दी से ओढ़ना कपड़ा बदल के साइकिल उठावा, चला। कहाँ चली? हमर नैहरे, और कहाँ? हम नैहरे जाबो अब ना, तोका साफ बताई, हाँ। अगर हम हुआँ चला जाबे, तो मोर बहिनिया, हम जाई करे, नाई जाई पाए, बुलाए ही आवत है, तू आए यहाँ भोग करना हो जाए। उनके मना कर दे। के का मना कर दे? अपने दीदी के। हम ना मना करब अपने बहिनी, तोका साफ बताई। हाँ, तो उनके आवे के जरूरत नाई बा। कहाँ ना है? ना, उनसे हमार पटरी ना जमत। तोर पटरी ना जमत ना, हमार बहिना हमसे जमत है, तोसे जमे चाहे जिन जमे। ना जमत तो तोसे कैसे जमे? तो आखिर तोरे बहिनी से, हाँ, हमार ना जमत त जमावत है, तोरे भाई से हमार ना जमत त जमावत है, त हमरे बहिनी से तोर ना जमत है, अपन उ व्यवहार बिगड़ ले। नाती ते हमरे बहनोई से जमाई के देखाओ। ते हमरे भैया से जमाई के देखाओ। अरे भरसा कोलिया में जाए तोर भैया। देखाए, भौजी से जमाई के देखाए, का उपार लिए? का? बड़ा आई है। चली है तई, ज्यादा होशियार चंद मत बन, हम अपने बहनी को बुलाए। ना बताओ। हैं? तोर बहनी का जरूरत नहीं बा। हमार भाई ना आए, तो ते अगर जाबे अपन, ये तो तहू जिन जे, तहू जिन जे, हम जा। तहू जिन जे, तहू जिन जे। अगर मिठाई फूटी, हाँ। तो जाने रहे। मिठाई फूटी ना, मिठाई के हम चटनी कइ देब, तब तहू जिन जे अगर मोर बहिन ना आए तो। तोहका कूट कूट के अब ना एकदम चटनी कइ देब। हाँ? उठ जा इज्जत से, चलइ के बा। समझा? नहीं, खड़ा ही समय ऐसे चूल्हा में लगाऊ। हम देख, अगर मोर बहिन आए, अपने बहिन से राखी बनवाए ले, तब हम चलब। नहीं, हम नहीं जानी। उनके आवाइन के नहीं जानी। नहीं तो फिर हमहूँ के नहीं जाए के बा, तोहूँ के नहीं जाए के बा, साफ बात। हम समय ऐसे चूल्हा में लगाई देब। समय लगा, चाहे ऐसे, चाहे फाड़ के लगाई दे, लेकिन हम जाए वाला नहीं है। जाने रहा फिर, एक्को पैसा के रहम करे वाली नहीं है, हाँ। हाँ, तो हमहूँ नहीं जाए वाला, तो एकदम चाहे जैसे कह दो। बहुत बेकार मेहरारू है। हाँ, तो हमहूँ कम बेकार ही नहीं है। पटक के मारब। हाँ, तो हमहूँ पटकवाई लेबै, लेकिन हम ना जाबै। इतना तू जान ला, हाँ? केवाड़ बंद कई के, हाँ? घरे में बाजा लगाई के, हाँ? सीना पे चढ़ के, हाँ? इतनी मार मारब, इतनी मार मारब, ओकरे बाद उल्टा हल्ला मचाउब कि दहिजरा के नाती हमा मारत बा। सोच लिहा तोहर का हालत करब हम। तो तोका पाकिस्तान के बॉर्डर पे लगाई दे चाहे। हाँ, हुआँ ते फायर करते, फायर। चलबा नहीं इज्जत से, बताई दी। चली जल्दी, जल्दी। इज्जत के नाते जैसे के कायदा है मनई को, ऐसे चुपचाप ससुरारी चला, जैसे तू परानी जात ही। ए भैया है, हाँ? कहाँ जात हैं? अरे पालागी बहन। खुश रहा भैया, कहाँ तू जात हैं? अरे रे, एकदम मारे से नरक कइ देहेस रे। का भवा? अरे। सोए नाहीं रहू का तू? बहिनी, अच्छा, ई सोवे वाली है दिन? हमें लागत है आँखी नाहीं खुली, कीचड़ मीजर तबे चल देहू। ए, काहे ज्यादा बोलत है? काहे की ना बोली? अरे रे, ई भचर भचर कई कई के मारे से एकदम हमका बीमार कई देस। बजारे ले आई गई, काहे पाँच बेलवा मिठाई ले। भाई दहिजरा नाती सबका वहाँ जिंदगी भर खाइया ही है। हाँ। ई कैसन बोलत है भौजी? नाती बियाह के नाहीं हाँफै लागत है। हम कहते ऐसे बोल जात हमरे भैया के। हाँ, देखा तोके बोलाए रहा हियाँ आवे के? आए बोलाबू तबे हम आउब, हमार भैया हन, हमार भैया बोलाए हन, हम आई ही। हाँ, बड़का भैया हन। पर दहिजरा नाती काहे बोलाए है रे? अरे। काहे बोलाए है? ते कहाँ जाबे? कहाँ जाबे? जाबे करब। हमार बहिनी है। काहे बोलाए है या? हाँ, हमार बहिनी हम बोलाऊ। हाँ। हाँ, हम बोलाऊ। हाँ, बोलाऊ काहे ना? काहे नाहीं कहे कि ऐसे भतार गाड़ी से रिश्ता नाहीं रखे बा? हाँ, ते अपना बहिन रिश्ता रखबे। गरियाउत जिन, बता देत है, देखत हऊ कौन हाल कर दी, वो हमार भैया बीमार हो गए। इनका हम ना का बताई। बीमार का, हमार शरीर हमारे बस में नहीं बा, ये मूड खराब कर दे सवार। हाँ। आवाज बदल के देखा, लेडीज मॉडल हो गया। हाँ। अरे है, ये है दहिजरा नाती। कभौ लेडीज, कभौ जेंट्स, तई बानी में जात है। देख, देख, देख। हे देखा, तू बहुत बोलत हो, समझू? भाई, कल ये है, का बक बक करे थे? मिठाई उठाई ले आई भैया, राखी ले आई यही। हाँ। चांदी वाली? हाँ। देख, चांदी वाली राखी मोर बहिन ले आई बा, देखा? अरे, दहिजरा नाती तू ना देता सोने वाली, हम लेके जाई? हैं? दे। करे हम जाबे तब ले जाबे ते? तब का तोहार बाबू दे ही का, जौन छतनाक चला गा है? हैं? हे देखा, हमारे बाबू का चढ़ूत जिन, हम बताइन देत ही। तू ज्यादा कपर कपर हमसे करू ना। हे देखा, आई हो तो लहान से रहू। ए दीदी। बता देता हूँ। अरे चुप रे। ए दीदी। का भैया? तै चल चुप मारी बैठ। खाना पीना खाए, कहूँ जाए ऐसे बनवाए आई और ले आई का आवत है। न नरक कह दे। नहीं, जाए दे, अपन जाए, वो चला, हम तो चला। नहीं, जाए दे, तै चले। हम आई राखी तोहका बाने, हम घरे जाए का करब? अरे, तै घरवा चल, हम आवत है, पक पक। हाँ? सुन। हाँ। ई तोके बरे पियासी भी तई एके बरे। हाँ। तई एके लइके रहू। हाँ। अब हम जात हई, हम आउब न। समझे? तोई नाई दूसर हेर के हम काई लेब। तोसे हम गए है उबियाई। तई रहू अपने बहिनी के लइके। हाँ, जा, चली जा, जा। अरे रुक रे, रुक रे, रुक रे। भाग। ए भैया, अरे राम।